बड़की अम्मा, ओ बड़की अम्मा। के हो बच्चा? आओ, आओ बहिनी, के हो हो? अरे हमही होई बड़की अम्मा। आओ बहिनी, आओ। खाना पानी बनाए भे बड़की अम्मा? हाँ, हाँ बहिनी, बनाए भे। सोचत रहन कि जाई जूड़े जूड़े भुसवा ढोए लाई। हाँ, हाँ बड़की अम्मा, तब तो जरूरी हइये है बहिनी। तब बहिनी, अब्बे दाएं दुई के रखे न दादा, तना मेहनत मेहनत कई कई, वही तो यक्को बोरा उठाए ले जाए, तो बताओ कौने गत के पहुँची हम। तब बड़की अम्मा, वो तो हइये है। और बड़के बप्पा, बप्पा कहाँ हैं बड़की अम्मा? बहिनी, बड़के बप्पा गए हैं नेवताही मइहाँ। और बूढ़ी अम्मा, अम्मा कहाँ हैं सबे? कहूँ बहिनी इधर उधर घूमत होइहैं, उनके और कवन काम है, खाए पी के बन्नी कर लियत हिन। तो अकेले तुहीं ढोइबो भुसवा कि मजूर उजूर करबो? बहिनी, मजूर का करी हो, जतना भुसवा ना निकरा उतना तो मजूरी दे दिए के परी। अरे हाँ बड़की अम्मा, उ तो हइये है, लेकिन जल्दी ढोए डाए धाए जात आपन। अरे हैया परे बहिनी, एक दिन लागी, दुइ दिन लागी, चार दिन लागी, बड़ी बनाई छह दिन लागी, और का। अरे बड़की अम्मा, ई सब बात नाई बाटे। कहो तो बताई बड़की अम्मा, और कहो रहै दी। का हुए रे फुलगेंदी? रहै दो बड़की अम्मा, ना तो तू जाओ कहूँ झगड़ा बवाल करे लागो बहिनी, पूछे उछे लागो, तो रहै दो, हमरन जुगा का चाहिन होई। अरे नाही रे पगली, ना पूछबे तू बताइबे तो। अरे बड़की अम्मा, हमरे डर लागत है। अरे बताओ बैठा, का हुआ है? अरे बड़की अम्मा, अरे वे मझिला और बड़का तोहरे भुसवा में से भूसा चोरावत रहीन, हम देखेन है। अरे बड़की अम्मा, तू से कहित है, भर भर झाल लेके जात रहीन। औ बड़की अम्मा, अपनौ ढोवे, लड़कनौ ढोवावे दोनों जनी। औ हम तो जानी बड़की अम्मा खरीदी नी तोहरा में से। औ बड़की अम्मा, हम पुछबौ किहन, हम कहेन कि केकरा में से मझिला ढोवत बाटे हो? कहिन रे बड़की जिज्जी में से खरीदेन है। तो बड़की अम्मा, हम कुछु नहीं बोलेन। एक दिन देखेन, दुई दिन देखेन, तीसरे दिन हम्मे भवा शंका, तो हम सोचे ला बड़की अम्मा जाई पूछ लियाई हम। आई हमर मैया, आई रे दादा, ई करनी यही सबे करत हिन ददई। हाँ बड़की अम्मा, यही से तो हम सोचेन, यही से हम सोचेन कि जाई बड़की अम्मा से बता दी, इतना निधरक भाई खेते में भूसा छोड़े परी बाटिन, मेहनत लागत है अम्मा। आई रे हमार मैया, आई रे बहिनी, बताओ दादा, इनके सबके दीदक चप्पा रही, आई रे मोर मैया। अरे बहिनी, ऐसा मिले तब अब्बे इनके सबका देखो अब्बे, जगह मुहे हजार गारी दीता है अब्बे दादा, मिले दियो इन्हें सबका। बड़की अम्मा, अब चाहे गारी दियो, चाहे गुप्ता दियो, अब जवन लई गई नी, वही दे है ना, बताया दीत है तुहें। और जौन तू निधरक भर बैठी रही हो, अब तू निधरक भर बैठी रहो, मन का 4 दिन छोड़ो, मन का 10 दिन छोड़ो, जौन हमें बतावे रहा, तो हम बताए दिहन। अरे नाही बहिनी, नाही दादा, नाही दादा, हम एको दिन न छोड़ब दादा, लेकिन अब उन्हें भतार काटिन का देखियो, भैया के मुँहे हजार गारी दिया ददाई। अच्छा बड़की अम्मा, हमार नाव ना लगायो। आई भाव, भाव रही भाई, तहार नाव काहे लगइबे दादा? हम कह देब देखेन है हम। अच्छा तो बड़की अम्मा, हम जाइत बाटे अब। हाँ, हाँ बहिनी, तू जाओ, देखो अब इनके कमन करनी हम बनाइत है। ये भतार काटिन दादा, हमार भुसवा कुल ढोए लिया थिन दादा ई। जाइत है भैया के मुँहे हजार गारी दिए बप्पे। अबे देखो इनके सबके कौन करनी हम बनाइत है। आई रे मोर मैया, आई रे बहिनी दादा, ई हमार भुसवा भर के ढोई लइगा। ई क्या कई नास भवा दादा, ई क्या कई निर्बंस भवा है। ई का हैया पकड़े दई घरे चला जाए जे हमार भूसा ढोई सुए। तेकरे प्लास्टिक के किरवा परे भगवान, जे हमार भूसा ढोई सुए दादा, जे हमार भूसा चोराई सुए तेकरे प्लास्टिक के किरवा परे, मरी जाए ते क्या काम न गई दादा। ई बताओ बहिनी दादा, हम मेहनत कई के मरी दादा, भूसा अतना हम इकट्ठा करें, गहूं दमाइन बटैया लेके, ई के चोरावा है, ई के चोरावा या कहीं नास भवा है, ते जिंदगी भर ते कहीं निर्बंस रहा है, ते मरी जाए या क्या कान गई जे हमार चोरावा हुआ है। ई का बा बड़की जीजी, काहे गरियाव सरापत हू का? कौनो भतार काटी रंडीवा हमार भूसा भर चोराए लेके बहिनी, कौनो भतार काटी चोराए लेके, तेकरे नाई अखरत रहा कि इतना मेहनत कई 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 मोटका मरीन बाटे तो हम न लेके जाई चोराई। ते भतार काटी, ते पूत भतार काटौ ते चोराई ले गई हुए दादा। ते मरी जाओ, तेकरे प्लास्टिक कई किरवा परे, मरी जाओ, एक एक अन्ने गई रे दादा। आय रे दादा, ई दादा हम एक एक तिनका जुहाइत है दादा, और ई हमार चोराई चोराई लेके जातिन सभे दादा राज रजत हिन। ए बड़की जिज्जी, ई बहुत गलत काम किहिनी तोरे साथे जे किहिनी ते। अरे बहिनी, ई भतार काटी काटी जे करिस ई ते जानत है दादा। ई भतार काटी, भतार काटी के हम जनतौ हन, जे चोराइन ही रंडियऊ। या उनके रंडियऊ भतार काटव कइहाँ, पूत काटव, भतार काटव। अरे वही मरी जइहैं, या क्या कन्नी गई रे बहिनी। अरे वो बिलाई जइहैं। अरे देखियो उनके आज हमार चोरी कीनी, काल के दाम उनके चोरी होई। दुई मिली रही भतार काटिन, दुई मिली, दुई मिली हमार चोराइन है। अब हम नौवा गौवा जानित है बहिनी, अब हम नाव लइ लइ गरियावे वाली हन। का भा हो बड़की जिज्जी? या बहिनी, कौनो पुतवा भतरवा काटी हमार चोराई लेगे भुसवा। भुसवा चोराई लेगे दादा, हम पता पायन तब हुआँ से भगतई भागेन ददई। अरे बड़की जिज्जी, सरापो गरियाओ ना दादा, केउ लइके होइहैं। अरे बहिनी, सरापो गरियाई काहे ना हो? अरे पानी पी पी गरियाई सरापक, देखियो हम। पानी पी पी गरियाई सरापक, जब तक हमार भूसा लौटार के लइहैं, रख ना देहैं तब तक। पूते भतार गरियाई बहिनी, हम देखियो चाहे। या मरी जाए दादा, वो वकै नास होई जाए। हे सूरजलाल बाबा, जे हमार चोरावा हुए, ते मरी जाए दादा, ते हमार भूसा चोरावा हुए। अरे बड़की जिज्जी, हमें ना गरियाओ सरापो। अरे चुप करा बहिनी, कौन पता तो हिंदू जनी ले गई हुए तो। ये में रोकत हियो। अरे नाही, नाही बड़की जिज्जी, हम सब ई सब करब भला? तो काहे रोकत हियो बहिनी, तब तो हम गरियेबे सरापब करब। बड़की जिज्जी हम जाइत है, मन का गरियाओ, मन का सरापो। हे बड़की जिज्जी, हमहू जाइत है, हमरे बड़ा काम है। ए देखो भतार काटो के, चोराए चोराए त बाइनी हमसे सफाई देत हीन, रंडियाऊ भौजियाऊ। निकरी जाबो तो भौजी निकरी जाबो। जाओ भौजी, तोहरे प्लास्टिक का किरवा परी रंडी, तोहरे प्लास्टिक का किरवा परी, हमार जौन भूसा चोराई है भौजियाऊ। आज तो कुल भूसा हम आपन ढोई लेबे।